चली गइया बछिया कोयर ना दे, नहीं ते झारत बाई, झारल त बा। ए बहिनी। बैगन। का रे, कवन नदिया फोड़ देलस रे? आय? हाँ? ई कवन नदिया तोड़लस रे? कुल हमर घरवा कहाँ मर गए हैं रे छिनारी? कवन ए आया लाल नदिया के लग में? बतावा, ऐसन का निक्का ना, तो कवन सोचे तोड़ तार के रख देस रे, कि हम बछिवा खाई रे? आय? एहने तो हमार जियरा उबिया ने, पता नहीं घरवा में कवन कवन खिचड़ी पकावल, हमरा समझाई मत कि हमने खिचड़िया पकावल छिनारी। गइया गोरू के नाद ह, कोयर ह, पानी, किसी से मतलबे ना हम माई लोगन के। चोखा ऐसे से मुँह ले लेने, दिन भर घरे में घुसुरल, दिन भर घरे में घुसुरल। एक ठे ननद उहो बाहर खाला, एक ठे देवरान उहो देश कमाए छिनारी। आय? और जमाई का देवरा तो कुछ पूछा ही लाए ना, फुकौना उन्होंने कहाँ हन मरद। आय? चहिला बात, चाहे जे मिल सबके चहिला बात। आय? एक काम लाए ना है माई मौसी लोगन की, एक काम लाए ना लोग रहा है। कहाँ गई रे? कौनो है बगैचवा में रे? बाहर खलवा अमरूद रखा करे ने, कहाँ से छिनरी रे? का भल भौजी? कहाँ रहलू हम आई? बैठल तो रहे बगैचवा में। हाँ? का करे बैठल है? गो तू जुट्टा जहाने में घूमल हो तू, जीवन मन कैले हो तू। घर दुआर नाद पानी तोरा समझ में ना आवे? हाँ? तो ही ना कहले रहलू कि बगैचा गोरा के अमरूद तोड़े ना पावे। अमरूद के तोड़े ना पावे, नाद भले तोड़ के चल जाए। नदिया कौन तोले से रे? कहाँ गइलन छोटकी भौजी? तोसे कहा तो छोटकी भौजी, उनसे कहा तो रेनू, के के करी, के के देखी? तो कुल हम ही करब, हम बगैचा गोरब कि नाद गोरब कि का का करब? मतलब केउ कुछ न करी, केउ कुछ करबे न करी एकदम। बोलावा। केउ कुछ न करी ना? नहीं, हम बगैचा गोरब। हाँ? हम बगैचा गोरब। करनवा पापा हो, न त अभिवा पापा के सुनाई, न त करनवा पापा के। अरे का हऊ सुनावत, तोरा सुनत सुनत त बार पका लगल। बरवा पकल ना, तू ना पकी गईला, मर गईला। हाँ? पकल त हमहू पकल ही, लेकिन तोके कैसे बताई? कैसे बताइबा? का कहला पहले हमें ई बतावा, हम ठीक से सुन ना पाए। ना सुनू ना? नहीं। तू ना सुना तब ठीक है। रानी का बात है? नाद के फोरलेस। हाँ। जेकर तू कपार न फोरा, उ नाद कैसे फूटल हमने का पता। मतलब हम कपार फोरे वाली लागत ही ना तो फुकले कौनो के थाम खाई, कौनो नाद फोड़ के चल गई नन। ए माई के दिन हम बगैचा रखावत हई। हाँ? बगैचा रखेला कुल होई? कहाँ खइहे गोरुआ? हमरे करेजा में कि मुँहे में? मुँहे में अपने खियावा अच्छा रही। अच्छा, फुकले से तुहर देख के हमारा आँख फूट जाला ना। आँख फूटे, दुन्नो फूटे संगवा। का करे बोलाऊ है तब? बगैचा गोरी। अगोरा जिन, गाड़ मरवा, जा। हटा, हटा, भोसड़ो, हटा। अमोर हम दिन भर ना, दिन भर चूना पेंट मार के माई घरे में घुसुरल है, दिन भर माई घरे में घुसुरल है। तो ओके भेज दे जौनपुर में ना, जा उहाँ मारे चूना पेंट, पैसो भी दिया। तो हाँ, फुकले सू चूना पेंट के बात ना करे है। फिर कौन चूना पेंट? मुँहे पर। अच्छा। मुँहे पर। अगर हमनो के मारी तो निक लगत तब? जा मरवा ला, जा। मरवा में तो बहुत बढ़िया लगला, जा मरवा ला, जा। जा, तुहाँ फुकत तो खुद छिड़रा बहत रहा, जा मारा। कैसन चिल्लात हो? निक लगत है ना? का भैया? मस्त है ना? एक कइला ब्यूटीफुल। ब्यूटीफुल ना? भैया रखना तू हैया है। अरे निक लगत हो, हमर कौन बड़ी बात है? हाँ, कबो हम्मे ना कहले ब्यूटीफुल। हाँ, त अगर तू ऐसे चिल्लैबी त तोके देखे के, दूरे से आदमी देख के भाग जाई। भाग जाई ना? हाँ। हाँ? हमारा ऐसा तोहार ठेकान लागत ना, जन तू खूब ऐसे देखा था ब्यूटीफुल ना, तो ब्यूटीफुल तो आँख फोड़ देले होत। कितना चिल्ला दीदी तू। हाँ, ये बात तो सही है। कम से पानी पियावल करा भैया, न त ई साफ हो जान कर। छोटकी से कुछ सीखा, अपने आदमी कितना जा, लेके सूता तू, जा। वही के जा। सीखब ना, जा सीखब ना। चुप, एकदम चुप। बोला जिन हमारे बीच में, ने फाड़ ना छिनरा। तो इतना बड़ा चूत हमके देती, ओके कहा थे कि फाड़ ना आई। ये तो मेरे साथ अन्याय हो रहा है। अन्याय हो रहा है, तू है फुकले छिनरा, भाई तरह ने गाँव भर गंधा गई तो हम मौतिया, गाँव भर गंधा गई। वो केहू के लगे जाए देबा ना करी, खाली बनावत। जा, जा। जैसन हईन दीदी, वैसे सोचत तो हम भाई। ओके, ओके। हाँ? लाज शरम तन्नी से ना है, ऊ कहाँ गले चूर हवा? हमरे ऊपर हाथ छोड़ दे, लेकिन भाई के ऊपर हाथ ना छोड़े। हाँ, तोहरे ऊपर छोड़ दी, उनके ऊपर ना छोड़ी। सोहरावा, सोहरावा, लेके सोहरावा। देखा पंचो, देख ला, ई भयो रखना के देख ला, देख ला भयो रखना के। देखा जा भयो रखना के। भैया, तोर भौजी खा ला। सबके मरिया इज्जत बोर दिए, अरे, एकरे मुँहे मत लगल कर ले। हाँ। मुँहे मत लगल, गले लग जो रे, लग जो, लग जो रे। जमात गया रहा। अच्छा। जमात गए रहा घूमे। एक सब जने लेके मजा मार रहे हैं। बनारस जा ले ना। हाँ। तो वहाँ पंडित दीनदयाल उपाध्याय के हॉस्पिटल हो। हाँ। जा गान मरवा ले हैं। नहीं, तनी यहू के लिया के जो मर्दे बहुत मेंटल हो गई है। पागल खनवा वाले में? हाँ। अरे तो बढ़ी बताओ। ए भैया हो, ए भैया हो, हम जानी ला तू हमरे घरे दिन भर काहे घूमला जब ओकर जमाए ना रहत। ना, हम तो अपने आदमी से परेशान है, तो हम मौत के तो हम वही बिछला ला गिरल है। और हमसे पूछा? तोहा का भल है? हम अपने मेहरारू से परेशान है। अरे तू हम फरसाई में ना, तू हम छोड़ के चल जा, जा, हम जाना था ई, जा, जा, तो हम चला हुआ, जा, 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 जा। हमारे सामने फुकाने भौजी, अरे गुटर गु चला ला तू बात, तो फुका ले। हम जाई, तार, तार मेरे दोनों जने जा, दोनों जने जा, तू वही पिछला ला भैया रखनु, पंचो देखा, तोहई लोगन इंसाफ करा, ई भैया रखना के। भैया रखना के, तोहई लोगन इंसाफ करा। आवा ए माई, माई, मरलू हमरे जवाई के फंसा लेलू, गुरुआ के फंसा लेलू। जौने दिन ओकर मेहर जान गेल छिनरा ना, तोहर करेजा निकाल, तोहर करेजा निकाले छिनरा। आ, मल्लू हमरे जवाई के नाश कर देलू छिनरा हमर तू खाली ऐसा शक करबू ना तो सच्चो लेके भाग जा, तू देखत रह जाबू। अरे भाग जो रे, भाग जो छिनरी, भाग जो रे, भाग बाहर खड़ा, भाग बोसड़ी, भाग छिनरी नहीं ते मरे से हमार जवाई अपना ले ले हो माई, हमार तो किस्मत फूटल है सब फुकौना से जो।